दादा, कौन है रे? एक साल से कुछ खाए ना ना, कुछ दइ द्या। एक साल से खाए ना बाटे, त कैसे जियत है तू? भगवान भरोसे जियत है। भगवान भरोसे जियत है, भगवाने से मांग ले होता, हमरे किहाँ का करे आया है? भगवान कहन मेहनत के रोटी खा, कुछ मेहनत करा। हमरे किहाँ मेहनत के रोटी ना बा, गेहूं के रोटी है। लल्लू भाई। हाँ भैया। आपन धंधा वाला सामान निकारा। रुका, निकारत ही। ठीक है। ले। दा कटोरवा हमका। ले ले तो। चलाओ, चली। चला। देखा था ना, एमा दरवाजा ना ना? हाँ, ना ना। भीख मांग के आउब, अच्छा। एमा सोने के दरवाजा लगाए दे। इतना अमीर हो गया तो? अरे यार, अमीर हो ना होबे। अरे भीख मांगता भैया। आवा चली। चला, शुभ काम में देरी ना करे के चाही। हाँ चला, बिल्कुल शुभ काम में देरी ना होई। चला। निकला हो भौजी, लाल साड़ी में लागेलू बड़ी सुनर, दइ दा भीख, तोरे दुआरे खड़ी होइ गई फॉर्च्यूनर। अपने घरे एक ही साइकिल ठाड़े ना ना जाता है, ये फॉर्च्यूनर ठाड़ करे। अरे यार, आशीर्वाद देम कौन जाता है, कौन सा घर से पैसा लागत है? आशीर्वाद दे जाता है। चला बुलावा भौजी का, निकला हो भौजी। अरे फुलझड़ी, निकलबू? चला जा भिखारी भी, तुका गरियउबे करब। अरे भौजी, काहे रिसियात जाती? भीख मांगे आई ही, तात दिल ना मांगे आई ही। हमरे घरे कहूँ ना बा। अरे भौजी, भिखिया तू देबू कि तोहार मनसेधू देइहैं? हमहीं देब भैया, लेकिन हमरे घरे कहूँ बाबू हरे हइये ना बाटेन, बाबू अम्मा घास छोले। कौन चली गया ओकरा घसिया छोले? अरे देखा था इतना मेकअप करी भी करी अरी हुई, अब तो का होए? अरे भौजी, हम सब ईमानदार भिखारी है। अच्छा। जिसको भी मांगते हैं ना, इज्जत और प्यार से भीख मांगते हैं। देखा तो कितना ईमानदार रहा। ले आवा जाकर हमसे कुछ। कुछ बा ना बा भाई, ओ बाबू वहाँ घास छोले। तू मांगा यार चेला कुछ, तोका की जान दे। धाई दा भौजी। अच्छा रुका रहा, लावत है। प्यारी समझ गई। कहो लल्लू, कौन जादू टोना करे जौन तोका देखते मान चली गई भिखिया मांगे? कौनो ना जादू टोना करे ही। तो कैसे चली गई? पता ना। अच्छा, दाल में कुछ काला बा। लावा जा जल्दी, देखा। लावत हई है। अरे हल जा यार। अरे रहा दे। चला ठीक बा, निकला हो भौजी। आवत है भैया। ले। ई का लाया, चप्पल उप्पल केस? अरे तो कहो, भीख ना है हमरे पास, हम कहे ले घूमने ये गई। चलो चलो, धइ ले ये सब। चलते ही थे। हाँ, जा भैया। हाँ, आशीर्वाद ऐसे दे देते ही 12 लड़कियां एक साथे होंगी। चला जा, भगवती घर ना देबे, जौन भैया दे, वो ले ले। चला भैया, घर चले ना, गोदा पड़े। चल फिर। चला। का करे भागत है भगवती गाड़ू, रुक जा, आवा। लागत है पतिवतिया का गांड पसीना मुंह पाई जाता है। मतलब बॉयफ्रेंड ड्रेस मिले यार, रुका तो चलते घर, लाठी ओथी ले ली, गोदवा जौन गोदा मारब, गोहिया उपट जाए। करे, घामे में काम करत करत करिया होइ जाते हो, तइया मेकअप करत है। कौन दोनों भिखरिया रहन, ता बाबू रहन कि ता भैया रहन है? का करे भिखारी ने कहा, हमार बाबू भिखारी ना बाटे। हाँ, देखे रहे हमारे दोस्तों का पैसा दे रहन खिचड़ी खाए 5 रुपया बलि आया। अरे बताओ कौन? हमारे भिखारी। अच्छा कहा दो उनका सही का। अबे साले। हम कुत्ते हैं ना, उनका चप्पल नहीं है। बहुत सही। अच्छा जा पानी लेके आवा, घाम में करिया होइ जाते ही वो फेयर लवली आए कि नहीं? पता ही ना, तोरे बाबू वाले चप्पल दे हैं वो। करे हमें बाबू चप्पल बेच दे है। हाँ, हाँ, जौन तोरे बाबू चप्पलवा है ना, दे दीने। जौन तू कहता फेयर लवली वाली ना, सुअर के लेटरिन लगाए ले आओ, सफाई जावे। चला, बहुत होइ गया है, मेहरारू ज्यादा ना बोले, जा पानी लेके आ। जाते हैं। पहले चली खैनी बनाई। कैस मंगू भैया, वो भचकत चलता है। मेहररुआ जौन डोज दइ दीस ना कि हम भचके लागे। पता ना अपने मनसेधुआ कैसे यार बिगड़त हो यार। पता ना, एक आध दिन चाहे झाँक के देखी जाए। अबे साले। अब हन जौन डांट मारे बा ना, अबकी मारे त अबकी वो तुरंते वहीं हग दे जा। आवा चला। चला। चलो। इतना भटके ला रहे हैं। दादा, एक साल से कुछ खाए ना ना। अच्छा। तो दइ द्या। एक साल से खाए ना बाटे, तो कैसे जियत है तू? भगवान भरोसे जियत है। भगवान भरोसे जियत है, भगवाने से मांग ले होता, हमरे किहाँ का करे आया है? अबे साले। भगवान कहन मेहनत के रोटी खा, कुछ मेहनत करा। हमरे किहाँ मेहनत के रोटी ना बा, गेहूं के रोटी है। अरे भैया, तू गेहुआ के रोटिया दइ द्या, तोसे मेहनत के रोटी ना मांगत ही। अच्छा, एक रोटी देबे, दोनों जने मिल बांट के खाइ ल्या, लड़ाई तो बिल्कुल ना करे। ठीक है। अरे, हम दोनों जने अद्धी पी ली त आधा आधा, तो रोटी का बा? लावा, रोटियो लइ लेब आधी आधी। हाँ? हाँ, लावा दादा। अरे दादा, अबे ता एक जनम और होइ जाए, लइकावा दे, भिखारी का आशीर्वाद है, खाली न जाई, भंडार भरा रहे बेटवा, ले आवा। का रे, ते हमका बेटवा कहत है, भाई रोटी वोटी ना देब। अरे अब हमरे बड़के दादा, ले आवा कुछ, गरीब की बोली कभी न जाए खाली, ले आवा दादा कुछ। अच्छा, जात ही। देख, एक रोटी है, मिल बांट के खाइ ले। ठीक है। अरे दादा, सुखे रोटी कुकुरो ना खात है, कुछ पनीर उनीर दइ द्या। अबे साले। पनीर हमका, हम चीनी ला, हम खुदे खाई, तोका पनीर देबे। तो अपनो से ज्यादा भिखारी है। हाँ भैया। देबो करिस वो सुखा है, पनीरियो ना दे के खाइ ले। अरे, एक ही अचारो दे दे, हतन बड़ी बात रहत है। चाटत रहत है ना? और का? आवा चला, ये खाई के भाग चली। चला। नाहीं तो भाई और कुछ मांगे लागे, आवा चली। आधी रोटिया हमहू दे दे भैया। हम ना देब। अपने मेहरारू ताईं लेके जाता का? काहे बे? आधी रोटी हमहू दे। ए, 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 छोड़, छोड़, तेना नहीं लायक ना बाटे, छोड़, हमार रोटी दे। ला, आधी का, पूरी लइ ले। सारे जौन दलिद्र के आई गया हमरे साथे भीख मांगे। चला। का दलिद्र है, मेहरारू ताईं लेके जात रहन रोटी। अरे भैया, कुछ होइ दइ द्या खाए बिना। ये कुछ नहीं ना, ये ले खुद बतावा। तब तोरी गरीबी के तेल लगाई। कौनो के पास कुछ हइये नाहीं है, जौन देता वो लइ लेता। अरे नहीं, सब गरीबे हैं, ऐसे बढ़िया हमारी तो ही नहीं। सही कहा था, कम से कम एक दो रोटी सुख से तो खाते ही। इन्हन कानी कैसे से जियत होइहैं सारे। जियत नाहीं ना, ये सब तड़प तड़प मछरी खान जियत ना। आवा चली। चला है। क्या रे भिखमंगिया, क्या देख रहा है? खाबी ते ना? हाँ। ले। ला भैया, बहुत सही बा। आओ चली। चल। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। अभी मैं गाली नहीं दे सकता। ले अपन कटोरा। अरे साले, इन्हन सालन भिखारी हैं कि कबाड़ी हैं, भलाई जवाने ना, इन्हें टठियो लइक सलगन साले हमारे। भैया। हाँ, बोला। एक चीज के फायदा बा। कौन फायदा बा? पूरे गांव टहल ली, एक जगह ये टाठी पावे। हाँ, नाहीं ना, गाल फटी मनसोहर गावा, उहे निहात तोहार बाटे। आ निकन भिखारी है, यहीं गया सारे में झगड़ा कइले आया। कौन झगड़ा कइलिन बे? रटिया ताईं। रोटिया खाती अपना झगड़ा करे कि हम करे? मेहरारू ताईं लेके जाता, झगड़ा ना करा। काव करी, मेहरारू लड़कियों भूखा, हाँ? अबे साले। हमरे? अरे तहार भैया देखा था, वैसे जी लिए थे। हाँ। आओ चली जाए। चला। हेलो दोस्तों, प्रिंस अवधी कॉमेडी में आप सभी का स्वागत है। प्लीज़ भाई लोग, हमारे कॉमेडी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, सब्सक्राइब करें, लाइक करें और कमेंट करें, बताएं कि किस तरह का वीडियो बनाएं। अगर आप सभी को पसंद आया, प्लीज़ भाई लोग सब्सक्राइब करना ना भूलिए। आप सभी को न्यू वीडियो दूसरे दिन हफ्ते में मिलता रहेगा। प्लीज़ भाई लोग।